यूट्यूब पर हमारे वीडियोस को पाने के लिए सब्सक्राइबर्स और बेल आइकन जरूर दबाएं। काव कही राम देई, वद वद चिपरी है, झुरान हइये नाई है, सुलगत बाटे, जरई जाए अवनहू ना भगवती माई लइके चली जाए। कहेन कि गैस भरवाई दियो, गैस भरवाई दियो, लेकिन गैस नाई भरवाइन। अभी चूल्ह सुलगत है, अवना पपटाहे कहिया, बुढ़ऊ कहिया तो 7 बजे खाना चाही। कौन मेर हम चूल्हा जलाई, कौन मेर खाना बनाई? इम नौ नरक बाटे, सतगत तो हमार हुअत बाटे। ए अम्मा, खाना दे दिया। देखा था, भात ये चढ़ाए बाटी चूल्हा पहिया और मटर धरा है सब्जी भाई, उकरबे नहीं करेन। कौन चीज दे दी खाई लियो? काव दे दी खाई लियो? तो सब तो हरदम भूखाने रहत हो, हरदम जरे रहत हो, जितने खाए रहत हो उतने कम रहत है। हाँ, सुबेरे खाली चौका भात खाए रहन, हम खाना नहीं खाए। सलोनी का मिठाई दियो, अम्मा नहीं दियो। चला जाओ करे, ठऊ ना उठा पटक देबा, मरी जाबो वही लागे। हाँ, एक दुई जने बाटे तो इतना भूजे हो, कहूँ दुई चार जने होते तो हमें कच्चे चबाई लेते तोरे सब। हाँ, अब तो का बोलत है, कहेन बुढ़ऊ सती की लकड़ी कहूँ एक आध कुंटल खरीद लियो, पानी बरसत है और ठंडी लागत है, लेकिन वह बहिरे कौरा जलाव नहीं रहत है, ना तापे नहीं और चूल्ह जारे के लिए नहीं देते कि हाँ ला अच्छा कहूँ एक आध कुंटल लकड़ी खरीद दे और ना हो तो गैस भरवाई दे, इन सुलगाए सुलगाए खाना बनाओ। जा, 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 कलेक्टरवा जा। 20 दाई लीलो है, ठीक है, लेकिन तब तोहरे पेटे में आग लाग है, जरा है तू। एकदम कहूँ खाए के न पौतो तो तू औरो कचवाए रहत लो। जाई तो बाबा बोला लाई, अम्मा मारी ना चिमटा से। हाँ, हाँ, हाँ। करिया उ जाओ, जाओ, पपटाहे के बोलाए लाओ, नहीं जाओ, घौलरऊ बोलाए लाओ। हाँ, करत ही नहीं बाटी, हमरो खाली लीले चाही कि तसला भर लील ले। और भाग जरा भाई चिमटा से मारे बस दोहज उठबो, हाँ। तोहरे सब कम नाई भूजे हो दादा रे दादा। वहाँ से वही बैठे बैठे कमाए ना धमाए कहिया। अब कदकाई कौन कहावत कहा हुए वाली हाल वनके है। हाँ, कमाए ना धमाए कहिया और बैठे बैठे फरमाइश वहाँ से लगावत है। आवे अब की उन्हों की इज्जतिया बनाई दे, जौन में हम कह के गए है, यकमा कह के गए है कि दादा माई के बनाओ, खवाओ। पापा का फोन आएगा, उठा लियो। जाओ, ए, अपने दादा बहुत मारा था ना, बड़ा कमासुत है, कमाए कमाए का ठंडी बीता जाता है, मरी काटू, लेकिन नाई कि दो ठो स्वेटर लड़कन के भेजवाए दी, नहीं पैसा दे दी, खरीद ले स्वेटर। जाओ, ए, उठाओ, बड़ा तुम महान अपने दादा कहिया, जाओ। तुहार दादा हो तहार तू बनो श्रवण कुमार लेके कामर बहेव। अरे ये दखिनहा, दखिनहा हो। हाँ बड़की जिज्जी, आओ, आओ, ये भीतर है हमार जिज्जी, आओ। अरे बहिनी, ई का हो, ये का रोत गावत बाटे कल्लू? अरे दादा, ई कई बजे खाना वाना बनइबो दखिनहा? बड़ा टाइम होई गया हो। हमार जिज्जी कही ना तब ये कहानी बिकात है, कही जाओ तो कहानी बिकात है हमार जिज्जी हो। सबका खाली खाना चाही, पियले के चाही, लीले के चाही, हुरे डारे के चाही, लेकिन केहू का टेंशन नाई हमार जिज्जी कि या तो गैस भरवाई दे, या तो कहूँ से लकड़ी पथरी ले आई दे दी, जराई के बनावे, जानियो। और वनहु अब की जौन गए बाटे इनका बाप, करियऊ का बाप, अब की वनहु की इज्जतिया उतार दीत बाटे, हाँ, कि तो हम चल जा अपने नैहर में रहबे और इनके सब काम बनाए के खवाए नाई पाइब दादा। बात बात कही इतना इनके सबके आवत है, अहो बनाए बनाए पूरा जान लो फौजी शासन लगाए रहत है ये। हे बहिनी, का करबो, तहार बूढ़ा हुए, करही परी हो दखिनहा, देखना हो लंगिया गई बाटे हो, खेतवा के लंगिया गन्ना उन्ना तो नहीं छिले गई है। अरे ये हमारे जिज्जी, जिज्जी के बात जैसे गन्ना छिले गई है दादा, तू है यो जिज्जी, गन्ना उन्ना खाली दखिनहा जाई है छिले, कुल काम जान लियो दखिनहा का है, जैसे बूढ़ी बूढ़ा कुल हमही के दे दे है धना, और बाकी दू जने के नहीं दे है जाने, लेकिन ई सलोनी के बापे के लागे, सलोनी के बापे के लागे जानियो। तब हम आज भूजी उठित है, वही लायक मर्द है, नाई तो हम बताओ भूजी उठित हम, हम भूजी थोड़ी ना उठित, हमहू काम भरे चालाक रहन जिज्जी हो। जाई तो दादी बोला लाई, हमें खाना नहीं दियो। हाँ, जाई तो दादी बोला के लेके आई। भागी जाओ ना, पकड़ के तुम्हारी ठीक है, मरी जाबो ही लागे जाने। हाँ, चला जा यहाँ से, बस इज्जतिया संभारी कहिया। आज खाना नहीं लुआठ दे दिया, आज पेले सब है, लीले बैठी कहिया। कुछ नहीं बनाई बनाई भा, हमहू गए ना कचाए। जाई था का बठो होटले पर से दो ठो समोसा ले आए, खाई लियो, और बाकी सब ऐसे आज जरो। हे बहिनी, ऐसा ना करो हो, लड़के बच्चे तहार हुए, ठीक बाटे, ऐसा ना करो, बनाए बनाए दे दियो, खाई पी लिए, जाए अपने अपने रास्ता सब है। हैं, नहीं ये हुई दादा की बड़की जिज्जी आई गई तो कुछ हमरे पतोहिया सिखाए तो नहीं दी। अरे हे दखिनहा बहिनी, हम आए रहन तोहरे यहाँ कुछ काम से थी, तनी चाउर पिसाए हो तो दई देती हम्मे। काहे से बूढ़ा जानती बाटी, वन्ने कुछ ना कुछ खाए के चाही। अब कहत रही हमसे कि तनी चौरे का पूड़ी बनाओ, सोहिना बनाओ। तो अब रहबे नाहीं करा बहिनी, का बोलत, 3-4 दिन से बदरी घेरे है, पानी बरसत है, तो कहेन लाओ देखी अगर हुआ दखिनहा के तो ले आई एक चलनी, फिर दई देबे। लाई लियो जिज्जी, चौरा तो पिसवाए रहन हमार जिज्जी, झूठ का बोली। जान लियो जैसे बरखा बुनी चालू हुआ था, ओकरे पहिले में हम चाउर पिसाई कई एक जंगाल में भर दिए थे जिज्जी कि पता नाहीं कान कब कौन चीज मन कहि दिया खाए पिए, तो पता लागे कि हइये नाहीं है। लाई लियो जिज्जी एक चलनी। ए बड़की दुलहिन, बड़की दुलहिन हो। अरे हो लो हमार बहिनी रे, दखिनहा बहिनी, जल्दी दियो दादा, बूढ़ा हमरे आई गई तोहरे घर आहिर। काव कही हमार बहिनी, यस कच्चा की है, यस कच्चा की है कि काव कही। पाँच परगवा राम दे छोड़ के डोलब दुश्वार भा है जानियो, ई मेर परेशान किहे हैं। हो दुलहिन सेती, कानी काव दादा बोले लागी, झनझनाई गई, उठाए के बहाई दी चाहवे। दुलहिन कही कि अम्मा हो लइके जाओ, तू दइके आओ। तब लइके गए दादा, मनाए दनाए कवन है, पियाएन है चाय पानी। बहुत जल्दी गुस्सा थी उनके, जान लो ऐसे नकुनवा पे गुस्सावा धरा है हमार बहिनी। आवत ही दादा कहूँ यहूँ ना चढ़ जाए तो पता लागी कि चाहबे नहीं पीहैं, खाबे नहीं करिहैं जौन बनैबो। दुलहिन, हाय अम्मा, हाय, आवा, आवा, ये बाटी अम्मा, ये नहीं है। ये आए रहन अम्मा थोरे के एक मुठा चाउर के पिसाने आने, सोचन कि अपने अम्मा कुछ बनाए खवाई देई। अरे बहिनी, हाँ, बनाए के तनी हमें सोहिना खवाई दियो और चौरे के पूड़ी खवाई दियो और कुछ पकौड़ी उकौड़ी बनाई दियो आज, और बाकी बिहान बनायो। अरे अम्मा, इतना कम तो नाई पड़ जाई, और बनाई दे, हमहू कुछ बनाया नाई देई। अरे, तै सुनकटिन काऊ बनइबे? खाली कहत है, चूल्ह तोके देख जरते नाई है, सुलगत बाटे। खाना हमें खाए को तो काऊ खाई? सोचे ना चलत तनी ओनही यहाँ खाई लेब, ओकरे बाद दुपहरिया अपने यहाँ खाई लेब, साँझे फिर खाई लेब, तो पता लागत है तार चूल्हिए सुलगत बाटे, काऊ बनाए खवइबो सुनकटिनियो? अच्छा ठीक है अम्मा, चलो चला जाए घरे। दुलहिन का बता छाने ही पकौड़ी पियाजी कहिया, तब वह कही कि अम्मा का बुलाए लाओ, चनिया बैठी ही हमें खाए। चलो अम्मा चलो। सुनो, 4 बजे तक चाय हो जाए चाही, जैसे 4 बज के 1 मिनट भई चाय नहीं पियब। हाँ अम्मा, हाँ, ये पिसाना रहली अम्मा, आई था, तुरंत आई था अम्मा, हम अपने अधीने ही का बता अपना बनाई के खवाई हमारे अम्मा। चलो। अरे हे बहिनी, दई दियो दादा, जानते हो ना, अरे हमार बूढ़ा ई रांधे रेरहवई हियरत ही, रेरहवई हियरत ही कि का बता कौन ऐसन बात कह दिया, खाना ना खाई। हफ्तवा हमार बहिनी बतावत रही, हमार छोटकी देवरानी, हफ्तवा में यहाँ कहा दादा 5 दिन रिसियात ही है, खाना नहीं खाती जल्दी, कहूँ चाय खाती, कहूँ कुछ खाती, कहूँ कुछ खाती। अब इन्हें जान लो 3 बजे भूजा चबैना और चाय चाही, जानी हो, दुई तीन दाई दिन भर हम चाय चाही, सुबेरे नाश्ता चाही, फिर सुबेरे 10 बजे तक खाना चाही, और फिर साँझ दिन नहीं बैठे तैसे फिर इन्हें कुछ ना कुछ खाए के चाही। जानी हूँ, तनिक घरी में रिसियात ही, बहावे फेंके लागत ही, हमार बहिनी दई दो जल्दी से जाई, नहीं फिर अब की आई है तब की जान लो कुछ लेके आई है बहाई दे हैं ऊपर। हाय रे मोरी मैया, हाय रे दादा। चलो ठीक है भाई, हाजमा सही है।